दे। जाई दुल्हन। तो आगे हटा लगा दे। तो उनको हम लगते न काहे बाटू? हम नाहीं बाटे, हमका ना देख सकत क्या? ए बाबू जानता है, ये छिनरऊ नहीं के पी के, पी पी आज रात में का कहती हमरे लगे पखरिया थे। का तोहरे हियाँ पखरिया? देखात ना यहाँ, लइके चला जाए, एका बेच ली आज, पिए के ना मिली है आज सबेरे से। सारे का एक है। हे बाबू, हे। हाँ, का बा? का बा ई ले? का बा? हाँ, खोला, उतारा तो। का बा ई ले बाटे? काहे का? अय्या, मोरी माई रे। चौरवा कहाँ लइ जात हा? चौरवा? हाँ। बेचे। काहे का? हैं? काहे मेरे बेचे जात हा? ओका टिकिया लाओ, समोसा। अच्छा, काहे से कि हम चाट खाए नाही, टिकिया खाए नाही, बहुत चाट है, तू हमरे बारे जिन लावा, समझे, हमरे बारे परेशान ना हो। अरे, काहे के दुल्हन बहुत नाराज होत गया है? वह कहा तो है। काहे के नाराज होत गया? एक लइ ना जावे बस। काहे का? एक धरा। काहे का? तोहार आदत हम जानित है। वाह। तोरे बात, का कहती, आदत से हम हर ओथा से वाकिफ ही। तोका बहुत मया आई था। वो तो अही पतो, वही मया आवत है, ये का मया आवे ना, सौदा गए, तहा गर्ज कहे मया आई का। अरे, हम तोका बहुत मया आई था। हाँ, तू मया, लेकिन एक ना लइ जा। तोका चाट लाउब, समोसा लाउब, जलेबी लाउब। हमरे वो चटावे बरे और खियावे बरे सब बाटन, तू हमका चटावे का। अरे, तू बहरवा, बहरवा मान ला रहत है। हाँ। काम घरा रहे तो कुछ माई कुछ न कुछ तो संभारे रहत तोका सबका। नहीं, तू लइ ना जावे, बस हम इतना जानित बाबू। काहे के ना लइ जा? ना लइ जावे। हम लइ जा। बूढ़ा के इतना ना मया आई गया है। देखा, बूढ़ा गया है, बूढ़ा। अब आजकल जानत हो, बुढ़वा जौन है ना, ज्यादा पतोहुए के लाइन मारत है। तब भैया, मरिउ गई, यही बारे तोरे, यही सहूर से मरी, हमका तो लागत है। अरे, तो मर गया, तू तो बाटू। लवा दे, एक दे। नहीं, हट जा, हिंसा नहीं लवा दे, लवा दे। सबेरे पेन आए हैं, अब गुस्सा जिन लगवावा हमरे। नहीं हम समझा। कहती छोड़ दे। अब गुस्सा जिन लगवावा। हट जा। चली यहाँ जान थोड़ा हमका रोके। 3 दिन से तो हम पिए के ना पाए हैं, ओकरे बाद लड़त यहाँ। ए, एमू सुना। का? तू हमरे साथे रहबे कि अपने छिनरा बाप के साथे रहबे? हाँ, दिमाग खराब है, का बोलत क्या है तू? और का? का भा? तोरे बाप के इतना नीयत खराब है ना कि जात हमरे बिना चाट लावा है और खियावत रहे ने, समझे कि नहीं? आपन जुबान सही कही बोली तो का बता दे। बहन। ठीक है, जब आँखी तोरे पड़े पर्दा ना तो समझ में आए, ऐसी पहले समझ में ना आए। अरे पिए खाए रहे होंगे, उनके जान दिया, पिए खाए के बाद उनके दिमाग उल्टे सीधा चलत है। तू जान दिया, नसम छोड़ दे, बकला जान लो, नसम जोन कुछ बोलत है। ठीक है, ले चला हमरा नैहरे छोड़ दे फिर हमका। चला। तो हम कहाँ जाबे? तू अपने घरे रहा, हम अपने घरे रही। अरे तो के बनाए खियाए रे? केथा बरे तोहका हम बियाह कइके लाए बाटे हियाँ। तो फिर माँ का कहा करता नहीं तू? कौन कहा करी? अब बताओ, अम्मा ना बाटी। हाँ। बाबू को मार के भाई जा दी, तो चला जाए। फिर उनका समझा दे, बता देते तो का। का समझा दी? सारी जिंदगी से समझाओ, समझाओ, इतना बड़ा हमका इतना बड़ा कह डाइन, अब उनका हम समझाई? पर उनका हमका सहूर नीक ना लागत, हम तोका पहले बता देते ही। तोहका कुछ ऊंच नीच कहेन? और का? का कहेन? कहेन जाती तोहका बरे चाट लावा। अरे तो हम कहत ही, जैसे उनके लड़के बच्चा हम, भले पतोहू लड़के बच्चा तुहू भऊ, तो खाए पिए बिने तो लगबे करिहे तोहका। तू हमार का एको मनता नहीं बस, हमका तू मयाबो ना करते, ई बरे हम जानत ही। देखा रोवा जिन, रोबू तो भाई हमहू रोवे लागे, जान ले हमरे तोहरे सिवा और के बा घरे में पहले ही बतावा। बाबू है, वो तो पे खाए टन नहीं रहत हैं एकदम, उनसे बस दारू मिल के जान ले सब पाई गेन। हमका तो दारू सारू से नशा से ना है, हमका तो बस तुहिन के देख के आपन नशा पूरा पूर करे का है, जानते नहीं है। चला फिर ठीक है, अब आपकी लेकिन अगर हो ना फिर छोड़बो ना करब, तू ना नहीं का बता देते हैं। हम कहत ही अपने हिसाब से डील करा, पियाऊ खियाऊ कैसे रहा क्या साथे। आज तो देखत गया जब से आया तब से पियर खाता है, आज तो बातें आटे नहीं जानते नहीं यहाँ। पहले लेकिन इस तरह ना रहन, पहले आवत रहन पी के आराम से जाए जहाँ पावत रहन बैठ पौड़ जात रहन, लेकिन अब उनका नौटंकी कुछ ज्यादा है, बस हम इतना जानित है। चला जब अपने आँखी से हम देखब तो उनका समझाओ, ठीक है? हाँ चला फिर ठीक है। चला। अरे मुझे इश्क है तुझसे मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है, मेरे प्यार की निशानी। आहो काका। हाँ। ये बतावा। आधी पी ले है। तबे तो अंडू खटिए झराता है। अरे का? कहाँ हमरे घर में चापे चलावत है, तो हमू बा। का समझा, कहाँ के दारू पिए है का? नहीं, नहीं, तू पी के आवत है अमृत, दारू ना पिए यहाँ तो। आ खटिया हमार टूट सिखाए ने का जान ले। ए, खटिया तो हाथ टूट गया है। अरे यार। जा थोड़ा, अबे, आधी पे है। नहीं, पूरी पी ले होते तब आए होते हैं। पहले हम जा अपने घर में जा। कहाँ ये हमारे घर के हमू चलावत आज भुलाए के। उस तो बहुत दुश्मनी निकारत है। अरे, हमारा तो आ घर है। नहीं, एक बनवाए रहे काका तोहरे। हे, काका ऊपर जिन जा। नहीं तो तोहरे ऊपर जाई, हियाँ हमारे घर में काहे चापे चलावत है साइकिलिया? अबे घर जाता है। ए, हमू तोहार घर ना, तोहार घर हमू बा। अरे, हमू है? यह यार, शराबी उराबी की एको मनई यही बरे इज्जत करते ना है। अरे यार, का हमका सब नहीं, नहीं, तो का हम एकदम शराबी है। तो का एकदम हम सही समझत ही। ये बतावा। कैसे बोलत है तू? अरे, मोहे से बोलत है, कैसे बोलत है? हमका जनाता है तू शराबी, हमका समझता है। नहीं, नहीं, तो का हम कुछ ना समझते, तू अपने घर जा। ये हमार घर है, हमें कहाँ जाता है? तोहार घर ना हो यार, रास्ता लगी बा, जौन से आवत है, तोहार घर ओकरे पिछुआ बा। हैं? भुलाई गए का हम? अरे, कमे पिए होते, मारे एकदम घर नाश कर दे है, गेहूं चाउर अपन लइ जा, लइ जा, बेच बेच पियत है। आपे, आपे। हाँ, अपने बेच के पियत है, बरे हम कहत ना रहे, बरे, अब तो हम कही देते हैं ऐसे, तो का हम कहते हैं, हमारे बेचबे का, हमारे बेचबे ठिकाबो न करे। चलते पहुँचाए क्या घर? जब पिए गया तब हमसे कहा चलता पिया आए क्या? हैं? देखाबे ना है ना? अच्छा, मतलब तो का रोज पियावे लिया चलब? ऐसे जैसे ऐसे मोड़ ले चला जा, जा, जा। का है? जा, एमे का ले आ, चखना उखना का? हाँ, चखना ले। जा घर अपन पे आ, जा। बतावा ले। जा। जौन जुग जमाना लाग गा है कि जा ना, ठेल दे, सगिए बगिए सब वहीं। देख, देखत हा। बतावा ले। तनी कमाई चौके होता का? बताओ, इनके सब बताओ, पहुँचा ना सकते हैं। बुढ़ाई दाएं जो नाटे दारू पियत हा। बतावा ले। देखता है ना यहाँ। ससुरी का एक गिर पड़ी साइकिल। ई बुढ़वा फिर बोलावे लाग हमका। ए दुल्हनिया। अरे बाबू, फिर तू नौटंकी करे लगे ना? उठा, उठा, उठा तो। फिर पी के आ गया ना तू? अड़ा दी ना। एक के कहिस लइके आवा तो का? एक जो 14 ना लइके रहे। वह तू दूर रह, पहले दूर रह। बेचे, बेचे है। तो का बरे, देखा, यार, ये, एमा देखा, टिकिया है, समोसा बा। कहा थी तनी ढंग से खड़ा हो जा बाबू। देखा, एमा चाउमीन है। तू मेरे से आए हैं। तो तोका के कहिस लावे बरे, पहले ही बताओ हमका। ए? तोका के कहिस लावे बरे का? पहले तू सीधा खड़ा हो। आए, का भा? बाबू है, बाबू। हैं? का बा? एका के कहिस लावे, बताओ पहले एका के कहिस है? तोका ले, मैं बरे खाए बरे। मैं बरे खाए बरे, तू खा ले, पर ठूस ले। तू ना ठूसबो? हम ठूसब? हम ठुसाओ। खराब हो गई हो। ले, खाए, खाए ले, खाए ले। दहिजरू के नाती, भगवती गाड़ू यही पर लेके आए हमका। अरे बेटवा से बियाह करवाए हैं कि हमसे अपने से करवाए हैं? अरे तोका मया आई था। के कही तोका मया आई का? मया आई ना? जिन मया हमका, हमरे मया वाले बाटेन। काहे का? पहले तू सीधा खड़ा हुआ। अरे काम टेढ़ है का? तोका का लागत है? तू सीधा है? हाँ? देखा सीधा है। एमा समोसा है। टिकिया है। चाउमीन है। सूधत खड़ा रहा, कम से कम बतावा, हम सुनत है। सूधे खड़ा रहा ना भाई, ता बेटवा देख लेना तो गए, एको गत ना छोड़े तो है। का करे? फिर बताइए का करिए वो? का करे बेटवा? वो तो देखे बाद में बताइए ना। का बा बाबू, तू नौटंकी करे आई? वो आ बेटवा। का बा? इनका बरे समोसा, टिकिया, चाउमीन लेके आए। का? का करे ना, ता बाप छीन रहा है, लेकिन माँ का एको माने ना है माँ। हम मर गया ही। नहीं तो। तोका का जरूरत है सब लावे के? काहे का? ना तू काहे तू लाया, हम ना ला सकी तो। अरे पतोह है ना। हाँ तो पतोह है, तू ले आके टिकिया समोसा खियो गया। देखा तो कैसे चपकता। अरे कितना ससुर लाइक खियोते ना। अब दूरे रहे, बता देते हैं। बाप है, बस एक लिहाज करत है। बतावा तो भाई, उमर गया था कि चढ़ चढ़ बैठा था, पता हुआ कि कुछ ना पाया है तो। ये ना खमतिया एक मारा यार। तो कौनो जरूरी है कि नटैया बोर चौंक लिया? ए बरे कहत रहे कि अपने छिनरा बाप के साथे रहबे कि गंधवा या घर दुआर जोन सारे क्या कि घर में कभो नहीं चलत रही कि मारे नाश कर दे या। ओकरा अड़ा दे। अड़ा दे। तो खून बहि गया हूँ। दारुआ। अब चो मार के चला जा हियाँ से, हट जा तू, आँखी के सामने से। काहे का? आया जिन में लगा, तंगी भागा पहले। बहुत, बहुत मजा आई। हम ना मजा आई तन, तोहरे पर तो टिकिन बाटी है, बड़ा मजा आते है, बड़ा मजा आए वाला बा। ठीक है। ले ले। ये का हम लाई लेता है, तू जा, जा हम खिया ले। जाई? हाँ, तू हटा हियाँ से, अब हट जा आँखी के सामने से। हद पार कर दे यार। जाई तू ले। तो आगे हटा लगा दे। तो उनको हम लगते न काहे बाटू? हम नाहीं बाटे, हमका नाहीं देख सकत क्या? जाई? एक हमरे नजरी से हटा दे। बोल जा हियाँ पहले। वे संझा कहीं आओ फिर। अरे, यस करबे त हमहू रड़ुए रह जा, तोरी के आए। चली जाए त का करब, हियाँ आलू निकोल अब हम अकेले। ज्यादा करबे, अपने बाबू के लगे जल्दी फोन लगावे और बुला ले, चली जाब सही सही अब तोका छोड़ के। तू रहा पहले, तू तो अब बात समझे कि नहीं? जा, तोहार जो मन का करा। जा तहिए, रहे नहीं सकते तू। ए यार, एकदम से नरक कइ दे यार, तू बस जान ले। अब चो मार के पहुँच जा खटिया पा, बता दिया तही। नशा शराब में होता तो नाचती बोतल। मनई तोर लिए कहाँ कुछ समझ में नहीं आवत बा। हैं? कहियो के देखत ही मार सब तोर ले हैं। हेलो। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और? बाबू, आपका आवाज क्यों दिया? चलो, बाबू, कुछ ना जाने। का भा? एमरा बुढ़ाऊ जो ना, ना, बहुत हमरे साथे हरकत करत है। गवैया ना आया का? वो ना, वो आज के ना, वो कल ना, अपने पीछे पीछे वाला एक साल साथ है, लेकिन कुछ बोलते नहीं। चला ठीक है, फिर आओ बताइए, हाँ? हाँ, जल्दी आओ, छिनरप्पन कुछ ज्यादा करत है ना, तो लिया चला बस यहाँ से। अच्छा, हम आओ बताइए। हाँ, आओ। ठीक, रखा। राजू भैया, आ घरे। राजू भैया। का भौजी? का ती तनिक हमरे घरे चला आया, तनिक पंचायत है तो। का वाह, कथक पंचायत है तोहरे घरे भौजी? अरे भैया, जौन हमरे के ससुरवा बेवड़वा बा, वही के लइके पंचायत है। हम तोहरे घरे आउब ना भौजी, हमार देख, वो दुश्मनी है बहुत पहले से, ये कहीं कि एनहु चलाए नहीं, हमार दुश्मनी साथ है। चला ए भैया, तो का बा आजकल चलत है, तू ही दुश्मनियों साथ ले, हमार साथो दे दे हा। के पंचायतिया है? वो हमार जौन बेवड़वा ससुरवा ना बा, वही के लइके पंचायत अब तो हम कतई ना, हमका काल मिला रहे ना, हमरे घरे चापे चला जात रहे साइकिल ले। तो ई फायदा ना उठा सकता, तू हमरे घर आ ना सकता, तनी दे। और क्यों कहे आके बस मैंने कहा दिया। और सबका कहत है, जात है। जा कह दे, हम जात रहे कुलही चैला चीरे, ठंडी जाती है, तेज भरदरान है। तनी 2 मिनट का चला आया, ठीक है? चला, चैली ने चीरे बावत है। हाँ, चला, हम आवत है। बटोर ले सबका। ए भैया, खाली है? भौजी, खाली त नाहीं, जाती प्रतापगढ़। ए भैया, तोका ने खाने खातिर नहीं बुलाए बाटे बाबू वहाँ का? नहीं, बाबू तो ना है, बाबू कतो गए हैं। थोड़ा भैया पंचायत बटोरे ही ना, थोड़ा जौन हमरे बुढ़ऊ वहाँ ना, महा छिनरा है, जान लही बरे पंचायत जोटे हैं। ऐसे तो ना रहेन। भैया, वो ऐसे ना है, देखे होते ओकर करतूत काल ना, ऐसे जौन छिनारा करत रहन भगवती गाड़ा हमसे ना, बेहद के बाहर रह, जान ला। अब भौजी, हमार काम होत बतावा, चला, चला, अब का बताई। भैया, ता ओमे लगबे ना करे, तू गदेला हा। ठीक है भौजी, फिर चल, अब का बताई, मुँह जाके प्रतापगढ़। चला, ठीक है भैया, ठीक है। कौनो बात ना बा। मनीषवा, मनीषा बेटे। क्यों दिखाई ना आते हैं। का हो बाबू, आई गया? हाँ, हाँ। और भले रहे, हाँ? और बढ़िया है। हाँ, और भले रहे भौजी? हाँ, ठीक है, खुश रहा, ठीक है। भले रहे भैया? हाँ, ठीक है। कहाँ गए? तोरा पियाऊ? वा पखरा, वा खटियो देखत ना है, हाँ? चला तो बताई आ जाए, चला। हाँ हो, हाँ। वह बात है। के देखा। हाँ भैया, या, या, देखा, या, या, मरत है, पिलात है, या, देख ले, इनके सब, देख ले, इनके, हाँ। भारत गया बेटी। अरे, ये तो जैसे इतना मया ही, तबो, तबो ऐसे उलझार दे यहाँ। सुबह से पी लेते का, काका? खियाई थे, तब न पी हाल ब्या बतावा ले इनके। अरे, देख ले। बुढ़ाई दाई, सब उमर है, दारू शराब पी गई क्या? और का भाई, का भाई, सुना आइए भैया, बैठा। हाँ, ये आइए सब, भले चला आया, भले चला आया। आपकी तो कांडू ना बारो खिया। का हो काका? जुगाड़ किए हुए तो फालतू बकताई जिन कराई, ई बेइज्जती करता है बिना मतलब को बतावा। ठीक है। हाँ, तो आपन हमारे और दोनों जने करता है का? एहमा कौन बेइज्जती वाली बात है, हैं? ए बाबू जानता है, ये छिनरऊ नहीं के पी के, पी पी आज रात में का कहती हमरे लगे पखरिया थे। कब तोहरे हियाँ पखरिया? ठीक से बैठे रहे भाई, लतियावे लागे। का बतिया है भौजी? ये सहुरवा या भैया, यही बरे बोलवाई, देखत है इनके सहुरवा। पीले रहे उतर बे। ए काका, पहले हमार बात सुना। हाँ काका। काका ना होई हम, पहले हमार बात सुन ले। हाँ, बताओ। अगर ऐसे करबे आ। हाँ, ये बैठा देखा इनका करतूत। नमस्ते। कहो, एस तोरे बाबू सुबेरे से पी लेत हैं, संझो ऐसे? ना, अगर ऐसे करबे, हाँ। तो आज के समय में सब पतोहू के अपने ससुर के ऊपर से सब खतम होइ जाए विश्वास, एका जान ले हा। काहे का? ऐसे जब ऐसे करबे, देखा, अकलंक लगावत यहाँ डायरेक्ट ऐसे कह दी, ऐसे तो जे और रहा, वो बेचारे एकदम खराब हो गई हैं। पूछे नहीं है फिर। झूठा है अकलंक लगावत। अब फाट पड़ता है, यहीं ऊपर आ बहने देखत ही। अब तोका नीक लागत है, बाजार लगवा ले है घरा। अब तोका समझ में आवत बाटा कि नाय? कौन बाजार लगवाए है? ऐ कावा के थबरे यहाँ सब बन बटोर कई के। हम कहा था, ये बूमर ना रही है, पिए काहे के बरे जबरदस्ती पियता है? पी के आए बाय करता है, हमें हंसाई करवावता है सबसे। पिए ठीक है, लेकिन आराम से आवे, ओलर जाए। ए भैया, इनका हम काल रोके हैं, हमरे घर में पी घुसे जात रहे हमारे। बतावा, तोका ना पे खाए के बाद ना पाए घर चिन्हाए, ना रास्ता जनाए, अब गिरे रहबे ओरहन, आवत रहा पता लाग हुआ पाड़े खेते में काल गोहूं के दाएं डाया पूरा। रस्तवा उहे पकड़े आवत रहे हैं, भुलाए के इनके घर में चल गए। हम कहे कि जानी है माँ घर के मोहरवा। काहे को उतना पीबे करते भाई? और जान पिया भौजी, ए, हम ओदी खाना बनवत रहे, गन हमारे हाथ पकड़ लेन, कान बगल हो दुल्हन के, बगल हो। तारा पतो घर हम बना खवा दे। जब सास ना आए ना, तू ही काहे के रिसियात गया? हाँ, वो लिया जा। वो लिया जा, मामा, बिटुक जा। तोरे कुछ समझ में आवत है कि बिटिया ही, पतवा ही? हम तो ओकर समझाई। आदतिये खराब है का कुछ इनके? अब तो तोहरे घरे कहे जोन मन कहे तोन करबे तू। कौनो संस्कार बा तोहरे अंदर कि नाय? अरे, हमरे अंदर बहुत संस्कार बा। तोका कुछ पता बा? हमका सब पता है। हमका सब का पता, सब तोका पता होए शायद। बाप यहाँ हाथ ना उठाए तोहरे ऊपर, ओलिया चला जाता है सबके सामने देखत ही। अरे तो अपने घरे में ओलिया चला जाता है। का चाहत आज बेटवा तोहका लतियावे? काहे का लतियाई है? अरे, पहले ये बतावा, नहीं, सब बात छोड़ा। ये बतावा, आज से पियब बंद करबे कि ना पियब बंद करबे? पियब वैसे थोड़, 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 थोड़ ना, एक कसम खा, आज से अगर पियब या तो ये पियब छोड़ दे, या तो हम इनके घर दोनों जने छोड़ के चली जाब, हम अपने नैहरे। जब हंसाई होए, सब हंसी है इसे ना, चला, चला, हमहू साथे चला, चला। तो का हुआ जाबे गोबर काढ़े? ऐसा थोड़ा रहा। हम कहत ही, जब ये चली जइहें, हाँ, देखत हा, छूते बाटे। ये चली जइहें, तबे तोहरे तसल्ली रहे। का चाहत हा रही बिना मेहरारू तब नीक लागे? एक बात बताई, अगर इनका इहे आदत रहे, इहे चाल चलन रहे ना, ये ना सुधरिहें, हमहू नंदी के हियाँ आवे ना देब। बतावा, सास नाय न घरे में, ए नहीं तुहिन दुई जने बाटे, तो इनका आदत एह तरह है, तो इनका छोड़े नाय बाटे कि तो तू करावत, या देखा। पंचायत करावत। ई सब के करे बरे लेहे बाटे तू? ये नहीं बरे तो ला रहे हैं। तो हम मर गया ही, ई सब तू पूर करबे निकल आई के? अरे मैं आज तो ले आ रहे हैं। तू ले आवा करा। बुढ़ाई गया, लेकिन तोहरे एक पैसा के सहूर ना, नयका जान ले, बतावा ही। जौन पतोह अपने ससुर के ऊपर अकलंक लगाए दे, उ ससुर कौन मुँह लिया जिए, बतावा? अरे का मर गए का? अब मर न जाए, कैसे रहे? कितना ससुर जिया था, तोका पता है बेटवा? ला जिया था, तू ऐसे जिया फिर जा, जा हंसावा समाज में। तू जाना, अब भैया हम बेटे के लिए आ जाते हैं, अब जैसे मन कहा तू जने पोहा खा, जो इनका कह दिया आदत छोड़ देंगे पिए वाली, तब हम विदा करब, नहीं तो हमका तो अंते कह दिया भैया। छोड़बे कि नहीं छोड़बे का बताओ। आदत नहीं ठीक है। ए ना हो कहियो कि तो छोड़त हो, छोड़े, और ना अगर देश परदेश लग जाए तो ठीक है। देखा, हम ही कहब, लियाए जा, कई जान, ये नहीं कि रहे इतना बिगड़ गए होए, दो चार महीने ना रहिए, बिना मेहरारू के रह ले, बने खियइए तब इनके समझ में आए, रहिए, इनके आदत तब खराब हो जात गया, हम देख ले ही आँखी से। या तो तू एक शर्त पे हियाँ रहिए, या तो तू लिया के इनका देश परदेश चला जाए, इनके लग रहबे न करिए। अरे तब तो फिर गाँव ना देशवा सोरानुआ आवे लागे, अबे तो जान ला कि कहते ना खेते में अपने हरियरी आए मुँह मारत, हाँ, भियान पता लागे गाँव में केहू दाँव बार कूदी है। तो बहरवा कचरा जाइए कचरा जाइए, लतियावा जाइए। तो फिर आहेन तो अपने तो हैं, केहू मारे गरिया तो देख जाए। तो काका, ऐसे हंसाउबे? अरे तो फिर इनका कह दे, आदत छोड़े यहाँ पे ना। छोड़ी है, अब तो बस हम बहुत बढ़िया करत है, जोन इनका लिया जाता है। हाँ। तू जा, मनीषा जानती है। अरे क्या है, तो के बनाए खियाए? तो तोहरे मारा जब बनवाए खाए पाई, खियाए पावे तब तो। जब इनका जवानी में का काथी ना आवा छूट, तो बुढ़ाए में इनका दहिजरू का छूटे? बतावा तो का बिटिया पतवा नहीं चितई पड़ती हैं। अरे तो इनका का, हम का करे है, हमका बतावा। इतना कम ना करता है जितना करत बाटे। अरे बतावा, क्रीम लेके आवत है, टिकिया चाउमीन खियावत है, ई सब हमका करे के चाही? तो तू खुदे ढोई ढोई लावत है, कौने लालच में लावत है? मान ले, लेके आए, खियाए दिन, तो एमे कौन बुराई है, बतावा? चला ठीक है, खवावत है ठीक है, लेकिन ई काहे एकदम निचका चलावत है, करीब होए लागत है। अरे, जे पे रहे तुम्हें गिर गिर परी था। हाँ, हम जानते हैं। चला गए रहे इनके लगे और हाथ पकड़ ले रहा, यह सब कौनो भुलाए के गए रहे हैं, भुलाए। अरे, ना जान पाए होइहैं, मान ले हुई बगलिए हमारा। मोहरवे ना पाए हम। ए काका। मोहरवे ना पाए, मेन कारण वही है रहन। हाँ। काहे का चाहता, पियब छोड़बे कि इनका जाए देबे नैहरे, मतलब, हियाँ ना रखबे? तो दो में एक चीज बताओ। ए, नैहरे जिन जाए। हाँ। मान ले हम थोड़े पियब। थोड़े ना, एको थोड़े ना, बिल्कुल बंद इतना ही पियब। नहीं, बिल्कुल नहीं, बंद। पंचायत में आई है। एनसे ना मतलब रहे तोका। हाँ, फिर दारू एनसे मतलब ना रहे। थोड़ा ही पीबे, दवाई अगर ना। जैसे मानत हुआ है बात तो ठीक है। देखा, इतना न पियब, हम मर गया। देखा, तू इनका कुछ जिन करे। हाँ। एक बार कहा था, हाँ? ई दवाई है। अब जान ला कहते ना है, दारू वारू दवा काम करत है, धीरे धीरे छूट जाए। तोहिन इनका पूरा बिगाड़े में हाथ है, तोहरा है, ये जान ला। ए भौजी, हाँ भैया। तनी गम खाए रहा, नहीं समाज में बेइज्जती होई। देखा। तोहू तोड़ के अब यहीं चली जाबू, तो मान ला, अबे कुल घरौ जानत ही, इनके आदत का है, कैसे है। हाँ, सही है। अबे अगर रह जाबू, तो आरी बगल के मनई हम संभारब। चला, अब तोहसी ज्यादा इनके ऊपर हमारा ध्यान रहे है। हाँ। एक दाँय तू और मौका द्या, अब की अगर ये ऊंच नीच कुछ करिहैं, तो खुशी खुशी तू चली जाऊ बस। लेकिन एक बात है। हाँ। अब की अगर कौनो हमका शिकायत मिले, तो लिया के चला जाब, एक जिन कहा। चला, ठीक है। एक दाँय समझाए द्या, इनका समझाए द्या। अब जान ले, हमार, इनके मुँह जिन देखे, हमार देखे। अच्छा, इनके न देखे। अब हमार देखे। अच्छा, तो है। हाँ। देखत रहे। अच्छा। का, काका बुढ़ाई दाँय, सही, सही हमका ठीक है ना? बेकार है। अब एक दाँय हमार मुँह देख के सबे रोकत हाँ, बस जान ले, नहीं तो जान ले कि तरसाए देबे बिना मेहररुए का जान ले। तू झुराई जाबे, ये ना हो। नहीं रहा है जिन जाए, हम पियब तनी के पिया करब। हाँ, तू ना है तो छूट जाए। बहरे परा रहा। हाँ। हाँ। मचाना छाय देब रहा, मटर बोए ही लीलगाय रखा जाए। हाँ, लीलगाय रखा जाए, हाँ। बस, हाँ। संझा, संझा पिए हाँ, रोटी सोटी दे जी ही। हाँ, सब मिले। उहे एनसे मतलब है, एक रोटी से मतलब है, जगह होए, अगर लिया के जाबे तबो, चलो, ठीक है। अब रहे दे, अब लेकिन पिया जिन, इनका समझा ले है भैया, पिए हिंदी बिल्कुल, अब हम ध्यान देब असल में कि इनके साथे साथे, घर के साथे साथे गाँव में बेइज्जती ये कहत पहले वैसे रही हो, लेकिन हम मानत ना रहे, हम कहे बाप हन, बुढ़ापा हन। ऐसे नहीं कि ना, अगर ऐसे करिए तो ढेर जने के विश्वास टूट जाए ना अपने बाप के ऊपर से। चला ठीक है। अब की अगर नौटंकी करे ना, तोका छोड़ के चली जाब, इहो जाने रहे। चला ठीक है भैया, हाथ जोड़त ही, एक दाँत मौका देबू। हाँ, चला। एक दाँत मौका दे। ठीक है, ये बात खत्म है। हाँ, तोका कौनिया रहे, छोड़ के न जाए। मुँह बाबा हाथ जोड़े, बिना मतलब का। तो रहते ना सबेरे जाए। चला, तो हाँ, सहुरुआ नहीं कहा, रहा है, चला। मुर्गा सुर्गा। अरे, मुर्गे ना मुर्गी। हाँ। कायदे से रहा, कायदे से रहा, फिर आओ, जा तो मुर्गी मुर्गा खियाया। चली। कायदे से रहा तो, हाँ, चल। ठीक है भैया, चला जा सबके वहाँ। चला, ठीक है। देख ले जाए भाई, जैसे आए। ठीक है, हमारी तरफ से अब की उसे फिलहाल गलती ना आए। अब हम इनका ज्यादा ध्यान देब। सुन ले काका। राजा, राजा को ठंडा दे इनका। अब लेकिन इनका तनिक हमारे ना गाँव के बेइज्जती बहुत तगड़ी होए, ऐसे, अगर ऐसे होए बात। तोका बताओ तो गाँव देश मनई है, कहा जिन केहू सुनाया जगह साई हुए है। हाँ। हम तो जानत है बात की पंचायत बटुरा रहा, ठीक है? नहीं, बस हम यही बात समझावत ही ना। ठीक है। बोला ना रहा, कहाँ उठ के भागत है? चला ठीक है, ठीक है। चला तो जिन बता दिया भले। अब सोआ जा ना तो अब हमारा मूड खराब होता है, एकदम ही सोआ दे, बेटा जान ले। हाँ। काहे बिगड़ा? ए छपटू तू, कहाँ तक दूरी बनाए के रहा? दूरी बनाए के रहा भाई। चला, खाना साना बनवा। पड़ा रहे, जब तक उतर नहीं जाए तो है। ले, पड़ा रहा।